हम बिरहा गायक सौरभ फनी आप लोगन का अपने चैनल में स्वागत करत है। और ये बिरहा दंगल में आज मुकाबला होए वाला बा, तो वीडियो के अंत तक बना रहिए। और अगर वीडियो पसंद आई तो वीडियो लाइक करिए, चैनल सब्सक्राइब करिए और कमेंट में जाके बताइए बिरहा कैसन लाग। तो शुरू करिए भैया, बिरहा दंगल शुरू करिए। चला हो, शुरू करा, शुरू करा। और ना तो का दूसरे देश के मनई, शुरू करा। एका मनावे दनावे लग जाओ। आइल रहलू गवने। वाह, वाह। हिलावत रहलू जिला। वाह, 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 मार डाला, आइल रहलू गवने, हिलावत रहलू जिला। होत लड़िकावा होई गइलू ढीला। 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 ये सोवे आहे त ऑडियंस देखत बा सामने, कहाँ सोवत रहे न? सोवत रहे, मारे पूरा मजा खिलखिला। तोहर पैसा काट उठे का? काट भैया, काट, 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 काट। पैसा ना घंटा काट। ये हम अकेले खड़ा होके गावत रहे ना, तोर सन मजा मारत रहे हैं। भैया। तोर सन कहीं नहीं पावत है। ये 3 दिन से अकेले गावत रहे ना। शांत हो जा भैया। अबहिन, अबहिन, अबहिन शांत रहा, बस निपटी से बाद में तुम्हें बिरहा खत्म, हमें ऑडियंस देखत बा। शांत रह। चला, बस तुम्हें बाद में निपटी। भैया, भैया, कुछ पेश करा, पेश करा जनता के सामने, बेइज्जती हो जाए ना। मोरे सही से याद ना बा। अरे यार, गइबी एक्को। अच्छा, चलो। लगावेलू लिपस्टिक। जोश आइ के काय करे, साला पगलाई जाई लागत। रह जा। रह जा महाराज। जैसे करंट चढ़त बा। रह जा, रह। चल, चल भैया। लगावेलू जब लिपस्टिक। वाह, वाह। हिलेला पूरा। का लाइटिये चली जाती यार, का गावत है? याद ना बा सही से। ना यार, ऑडियंस देखत बा भैया। राज इनके समय पे ना धोखा दे दिए। के गाई भैया? अरे कुछ गइबो करबू, खाली सोवे आ हऊ। शुरू करा कुछ। हमार तबीयत खराब बा, 3 दिन से जागत है। तो मतलब चल ना पाइबी, चल ना पाइबी? काहे ना, अबहिन आवाज में उदम बा, अबहिन गा के सुना। चल सुना, सुना, सुना। ऑडियंस लखत बा कब से। तोहरे बस के कुछ ना बाटे, तू गा पइबा? अबहिन गायनी ना, तार गांड फाट गया। चल शुरू कर। जा, सुना, दिखावा, सुनावा ई बात। शुरू करा। शुरू कर, शुरू कर, जल्दी कर, जल्दी कर। देर न लगा, एकदम। चुप रहा। मनई इंतजार कर। भागा सारे। अरे मोरे राम हो, अरे मोरे राम। चुप सारे। अरे सारे कनवा ना फूट जाई पच्चे से ना। कनवा लीक हो जाई सारे ना ते चिल्लाई जात है। कौनो में रस वस बा? खाली पहले सुनबा त, अब इनका गायन। हाँ, सुना, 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 जल्दी कर। सुनावत है। हाँ, सुना। सीता कहे राम से, किरणें नहीं निकलती। अरे वाह वाह करबा। वाह, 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 वाह। सीता कहे राम से, किरणें रे। बस, लपेट दी, लपेट दिया, बस। होई गए इनके। देखी। आवाज लपेट उठाए। ये गाय भाई। गाय भैया, गाय भैया। होई गए, चल। गाय भैया। कार काम खत्म। ए। कार काम खत्म। ये ना गाय पाइए, चल ना पाइए। चला, तू गावा, नहीं, तू गावा। देखा। बहुत ज्यादा बोला था, तू गावा। चला भैया, हम शुरू करा जात है, सुना। चला। सही से बैठ जा सब जनी, ऑडियंस सब सामने लखत बा। शुरू करे। चलो। देखा, एक ठी पत्नी अपनी पति से कैसे कहत बा? कैसे कहत बा? कैसे है? इरशाद, इरशाद। अरे, हमरा नैहरे क ओर से, ओ राम। अरे, हमरा नैहरे क ओर से उठेला बादरा, हमरा नैहरे के ओर से उठेला बादरा, उठेला बादरा हो, उठेला बादरा, हमरा नैहरे के ओर से उठेला बादरा। अरे मास्टर साहब, और कुछ कहा? और कुछ कही? हाँ। अर्ज करा, अर्ज करा, तो लोग फैलाए रहा। अर्ज किया, इरशाद, इरशाद। अरे मोरे राम हो, हो मोरे राम हो। अरे जिभिया जारल बा जलेबी से, पिया द पानिया। जिभिया जारल बा, पिया द पानिया, जिभिया जारल बा जलेबी से, पिया द पानिया। देखा, ई रस रहा था। का गावत है, मजा आई फन, फन। ए, मजा आई एकदम। चल, तो फिर से सुना यक्को, चल, चल, जल्दी कर। लेट ना कर। सोचे दा, इससे थोड़ी सुनाई देत है। अब्बा देखा, ताली, ताली बौछार हो जाई जब सुनाई दे। अरे जल्दी गा, जल्दी गा, ऑडियंस देखत है खाली। हम देशभक्ति सुनाई दे। सुना, सुना, सुना। ऐ मेरे वतन के लोगों। वाह, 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 वाह। लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट, गाल टॉप लागेलू कमरिया। बस, अरे बस करा, बस करा, बस, बस, करा, बस करा, बस। बस करा फर्जी, बस। ई कौन गाना रहा? भक्ति भोजपुरी रहा? अरे ना जनत्या, बूढ़ा उड्ढा का जाने, नया पैटर्न का हम निकाल, हम बनाए हैं। बहुत तगड़ा लिखे, पूछा नहीं। भैया, भैया, इतना गा दिया, बहुत बहुत धन्यवाद। रहा तो भैया, नाटा दिया सब, सड़ा टमाटर, सड़ा आलू, सड़ा बैगन, कुल फेंक के मारी। ए, आवे के ना आवे तुम्हें। टूटा चप्पल में बद्धी लगा के मारी। ए भैया, चला तू कुछ गाय कहबा? हम गाय? हाँ, कुछ कह दा। ए भैया, नो कुछ कह दा। सोचे के मौका ना देबा? सोचे के मौका ना, कुछ गावा, ऑडियंस देखत बब्बा कुल। एकदम जबरदस्त। जैसा आँख नहीं है। वाह, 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 डाला। फिर से। काजल का दिल करता है। वाह, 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 वाह। ये बूढ़ा करिखा लगाएला। वाह, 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 वाह। वाह, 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 वाह। चल, बैठ। कौन रस मिल गए? कौन रस मिला? आपको पहली पंक्ति में ऐसा क्या मिल गया? अरे, ई हमरे जमाने के गाना है, हम्मा बहुत रस मिला। बूढ़ पुरनिया और का जनम है, बूढ़ा तरीका। तू गावा, गावा। अब तू गाय, तू गावा, को अपने जमाने का। कजरी एक ठे सुना ना, कजरी। कजरी? अरे, कौन कजरी यार? ऑडियंस देखत बा, कौन कजरी सुनाई जाए? सुना नहीं पाए हम यार। सुनावा ना, तब ऑडियंस सुनावा, तू सुना पाई बा। यक्को आवत ना बा यार। ऑडियंस सब जूता भिगोए भिगोए मारी, ना सुनावा। जूतवा भिगोए भिगो का डोरी लगा मारी जूतवा में। समार, समार कुछ तो ही गाय दे, गाय दे। अरे हमरे याद ना आवत बा। अरे तू ही गाय दे। उठा चप्पल ले ले मारी, बना सुनावा। गावा, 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 गावा। उल्टा चप्पल ना रे, बद्दी काट के मारी। और का? ओ मोरे रामा हो। कहाँ उल्टत है? अरे मोरे रामा। ओ, लैला मला। ओए, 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 ऐसी। कहाँ कूदत है, हैं? देखा था, ऑडियंस गुस्सा था, हैं? भैया, भैया, गलती जवन होई, माफ किया। चार पांच चप्पल फेंक चुके हैं। फिर से। चार पांच चप्पल फेंक चुके हैं। चश्मा ना टूटा रे, चश्मा तूर के फेंक के मारी, जान लिया भाई। फुटा रे। गाय देखी तो गाय, गाय। मास्टर गई आपकी, मास्टर। भैया से भाई। मास्टर। सुनाओ भैया, 3 दिन से जागा बा। कितना हसीन चेहरा, वाह, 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 वाह। कितनी प्यारी आंखें, वाह, वाह, वाह। जिनको मोतियाबिंद हुआ है, वो भी तुमको देखे। वाह, वाह, वाह। औरत ने बनाया होगा दोपहर में मेरे यार। वाह, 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 चप्पल गिरे लाग, चप्पल आवे लाग, चप्पल आवे लाग। कौन गाना गावत? चप्पल आवे लाग, बचियाओ। बचा, भैया, बचा रहा, बचा रहा, दुकान भैया। लगावे भैया। चप्पल आवे लाग। भैया, जोड़ हाथ गोड़ जोड़। विराम लिए चाहत है। अगर बिरहा उरहा पसंद आए हो तंचो, तो वीडियो लाइक करा, चैनल सब्सक्राइब करा यार। तोहरे लोग मारे एकदम इज्जत खराब कर देते हैं। ऑडियंस देख देख पगलाई गई तोहरे लोग का। ऑडियंस ऐसे कैसे चप्पल अगर भैया वीडियो पसंद आए होई तो वीडियो का शेयर किया, कमेंट में जरूर बताया कि कैसन वीडियो बा। भैया बढ़िया हो या खराब, वीडियो को लाइक जरूर करिए। Bye bye. Bye bye दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत। अगला वीडियो जो पीछे पड़ा हुआ उसको देखते रहिए, मजा लेते रहिए।